बेइज्जत कइ लिहो ना बाप का हमरे, मने जीव का शांति मिल गए। मने हमार कौन गलती है यार? सगरे गुड़ के बाप कोल्हू तू ही हो। अब हम काव कइ ढारेन, हमार कौन बेजा है? तुमको रोकना नहीं चाहिए था, तुम्हारे सामने हमारे बाप को कूट रहे थे और तुम वीडियो बना रहे थे। क्या बताऊं कल्लू, तुम्हें यकीन नहीं होगा यार, 20 लोग मिलकर एक लोग को लाठी से बबर रहे थे, हमारी तो हिम्मत नहीं पड़ी। हमसे पूछे कि तुम बाराती हो, हम कहे नहीं, हम टेंट वाले हैं। उसमें से एक बोला कि हमने आपको देखा नहीं, सामने से हम यहाँ टहल रहे हैं। तो हमने कहा कि टेंट लगाने के बाद मैं भंडारी वाला काम करता हूँ, मैं खाना बनाने के पंडाल में था। नाहीं नाहीं, बहुत नीक किहो। तब का करी भैया, कहि दी कि बाराती हुई, बबर दिए सारे, मारे हड्डी गोड्डी टूट जाए। अरे यार फुफ्फा, हाथी अस शरीर लिहे हो, लाठी का डराई गए हो तू? कहे रहन तुहसे कि 32 बोर के 8-10 ठो तमंचा और एक टाली लाठी लिहे चली, तब तू मिनहा कइ दिहो रहा। हमरे प्लान से बियाह करे आए होते ससुरे चूना बोलते। फुफ्फा, बियाह करे आए हो कि गोली चलावे? तब हमसे काहे कहा थे भुगत? मेरी आंखों के सामने से हट जाओ फुफ्फा, तुम्हें देखकर पता नहीं क्यों मेरा खून खौल रहा है। तू तो चाहते हो कि हम रड़ुए बैठा रही या ललाई के गर्मी में निपट जाई, कौनो बेना हौंके वाली ना मिले हम्मे। लिमिट में बतकहाव किहे, नहीं तो जूता उतार के मारब सारे, खोपड़ी के बार झर जाई। चूतिया ससुर नहीं के, अपने बाप का नहीं समझाइबो, हमरे ऊपर गलती थोप देबो। मने हियाँ बियाह करे आए रहे कि सीटिया बाजी करे आए रहे? सीटिया बाजी करिहे तो मनई कूटी न तो काव पूजी। जहाँ दू ठो बिटिया मेहरारू देखत है, वहीं जाए के ये धिंगड़ई करे लागत है। मने उमर होई गए है, तोहरे लाज नाई लागत है, ऊपर जाए के समय होई गए है। केकर, हमार? नाही यार, तोरे बड़के बप्पा के बात करी थे, लाज लिहाज सब घोर के पी गए हैं। आई गयो ना नाव कमाई के, मने हाथ गोड़ बचा कि मारिन तू ढारिन कुल। कहन ना कि वह पी पाई के नौटंकी ना किहो, लेकिन कहाँ माने वाला हो। अच्छा ठीक है, तै ज्यादा लेक्चर ना झार, हम्मे मारिन है ना, मार ले दो, चलो वनहु जीव के ठंडक पहुँच गए और तोरऊ जीव जुड़ाई गए। यस कुल पीटिन जैसे पंचमी के गुड़िया। तू सब आपन आपन काम करो, हम मार गयन है ना, तोहरन का करिया काहे दुखात है? नाव तो हमार खराब हुआ था कि दुल्हा के बड़के बप्पा कूटा गए हैं। तू आपन बियाह कराओ कौनो मेर से, हम इनके सबसे निपट लेब। एक एक जन का चुन चुन के मारब। और तुम सुन लो, तुम रिश्तेदार नहीं हो, रिश्तेदार के नाम पे कलंक हो। थू, तुम्हारे सामने हमारे मुंह में लत्ता ठूंस के मार रहे थे, लेकिन तुम एक लफ्ज भी नहीं बोले। थूक रहा हूँ मैं ऐसी रिश्तेदारी पर, थू। ई बताओ, 20 लाठी चलत रही ले दनादन, अब वोमहे हम का करतेन? अच्छा एक काम करो, तू ढेर पी लिहे रहो, तुम्हें ढेर लाग गए है, जाओ तू आराम करो। कल्लू, अब का बताई यार, ई जौन ठूठ घत मनई खड़ा है, ऐसे देखे एकरे सामने हम्मे कुल बाजा घत बजावे, लेकिन एकरे तिनको दया पीर नाई आए। कुल मार मार के हमार चुरकुन बनाए देहिन। जल्लाद घत नेरे ठाड़ रहा, लेकिन नाई कहिस के लाओ बचाए ले। अब भुभुआ पसारे कुछ नहीं हुई, जवन हुए के रहा जवन होई गए। पचासन दाई तुम्हें घर ही से हम समझाई थे कि दारू शराब पी के यहर वहर लंपटई ना किहो, लेकिन नाई, हमार बात मनबे न करबो। तोहार तो काम यह मेर के है कि जसस तू बुढ़ात हो, जसस तोरे जवानी चढ़त है। अरे अच्छा भैया, अब गलती होई गई तो बताओ का करी, बहावा ढेला वापस थोड़ी ना आवत है। हम एकरे चक्कर में सारे के पड़ गयन। काव मने हम कहे रहन कि दारू शराब पी के जाओ मेहरारून के बीच में हुड़दंग करो? नाही, तू ही तो कहे रहा कि कुल बहुत बढ़िया बढ़िया आवत हिन भोजपुरी गाना सुनाओ। तुम अब इल्जाम हमारे सर पे डाल रहे हो। चलो अच्छा, जवन हुए के रहा जवन होई गए, जयमाला वयमाला होई गए, फोटो फाटो तोहार लाइन I गए, फोटो के पैसा बेकार जाई। जैसे कैमरा लाइव बेकार गए है, वैसे पैसो उन्हें बेकार बेकार दिया जाई। 2000 का करेंसी नोट दिया जाई, जवन बंद होई गए, लइका झंकाए। ज्यादा बोलिहे तो खोपड़ी में लाठी बबरब। बस यही आदत बुरी लगती है तुम्हारी हमें, हर बात में तुम लाठी खोपड़ी पे मारते हो। अरे मारन कहाँ, कहबे तो केहन है खाली। फिर आग में घी क्यों डालते हो? ई बताओ जयमाला होई गे कि नहीं? सब कुछ हो गया है, बस खाली विदाई करानी है। ठीक है, चलो जल्दी करो। कोई दिखाई नहीं पड़ रहा है, किससे जाके कहें कि हमारी विदाई कर दो? ओए, ये कल्लू कौन है? हम ही होई साहेब, का है? तुम ही दुल्हा हो? हाँ साहेब। तुम्हारे बाप को बहुत जवानी चढ़ी है, बुलाओ साले को, बुलाओ साले को, साला मेहरिया छेड़ता है। अरे साहेब, किया आपका फोन कई दे साहेब, हमरे बप्पा तो बहुत दिन पहले गुजर गए। हमार पालन पोषण देख रेख अनाथ आश्रम में भय है। लेकिन अभी तो वो झगड़ा कर रहा था। साहेब, वही झगड़ा में तो लाठी से कूट कूट के मार ढारिन है सभे। आज तो हम अनाथ भयन है। कहो मैडम, हम लोगों से तो उन लोगों ने नहीं बताया कि यहीं निपटा दिए हैं। एक काम करो, यहाँ से खिसक लियो भैया, मामला गड़बड़ हुअन जात है। ओ चिमकांडी से शकल वाले। का भा साहेब? कहाँ खसके हुए जा रहे हो? साहेब, पियास लाग रहा बहुत जोर के, गटई झुरान जात है। हम्मै ना सिखाओ, बहुत पढ़े हैं हम, यहाँ आओ। लई डारिस। ऐसा है, जब तक ये केस फाइनल नहीं हो जाता है, तब तक यहाँ से कोई हिलेगा नहीं। जो यहाँ से हिला, उसी को उठा के जेल में रेल देंगे। नीक बाच गए आई के हम। कुछ जुगाड़ लगाओ फुफ्फा। हम का जुगाड़ लगाई, अपने बप्पा से कहो। एक काम करो, लई दई के मामला यहीं निपटाए लियो, नहीं तो कहूँ जो जान गए ना कि उनके बाप यह खड़ा है तो मार के हमार चौरसा बिगाड़ दीहैं। और लेन देन के बात करी, कहूँ रिसियाए न जाए, नहीं तुहसे पहिले हमें मार के चौरसा कई दिए। फुफ्फा रामदे, बताई थे, झूरई जहर खाबे बिना पानी के, नहीं तो कौनो मेर से मामला रफा दफा करो, कौनो मेर से काम बनाओ, चाहे जवन होई जाए। अच्छा रो ना यार, तोर फुफ्फा अबहीं जिंदा है। का बताई फुफ्फा, हम्मे तो लागत है पंडित गुड़ नाई नीक के बिचारिस। अब एक तो फेरा करावत में सार आगी में घी डारत रहा, हम जानत रहन कि बहुत घातक होई, बहुत खतरनाक होई। हे भगवान, आज कौनो मेर इज्जत बचाई लियो, कब्बो यही मेर गलती नाई हुई। मेहरारू का तो छोड़ दियो, कौनो मर्दे का ना छेड़ब हम। फुफ्फा, तुम ठूंठ की तरह ठाढ़ ना रहो, डर के मारे मेरे प्राण निकल रहे हैं। कौनो तरकीब लगाओ। डर तो हमरे लाग है कल्लू कि तोहरे चक्कर में कहूँ हमहू न फंस जाई। अबहीं अगले महीना में जमानत पर छूट के आयन है, ससुरा चली फिर जेल में चक्की पीसी। रिश्तेदारी यही दिन रात खरती हुअत है। ई बताओ, कितने तक के हिम्मत है तोहार? 200-400 रुपए, मामला कौनो मेर निपटाओ। तू यार हमही का ठोकावे में बाज हो का? इतना बड़ा केस 200-400 में निपटी? अरे ठीक है यार, 1000-2000 महिया निपटाओ। 1000 और 2000 में हमें बहुत मुश्किल देखात है। काहे से दुई जने हैं, 2000 में 1-1 हजार पइहैं। हम नाई जाब भैया बात करे। अरे ठीक है फुफ्फा, जाओ 5000 में निपटाई लियो। देखो यार कल्लू, महंगाई का जमाना है, 2-4-5 हजार में कुछ होई जाई नाई। तो एक काम करो, यही लागे ले आओ हलफनामा, हम तुम्हें घर द्वार, खेती बाड़ी, चौवा चांगर, नात बात, रिश्तेदार तोहरे नाव कई दी, तोहार जू जुड़ाए जाए। 4-5 हजार के कौनो वैल्यू नहीं समझत हो। कहो तो 10,000 में बात करी, यहाँ के नीचे हम बात नहीं कह पाइब, हमार हिम्मत नहीं पुरावत है। अच्छा ठीक है, जाओ देखो 10,000 में निपटाओ। कांस्टेबल थोपड़े। हाँ साहेब। ई तो कहूँ दारू महकत है, एकदम महुआ वाली, प्योर महुआ वाली महकत है। महुआ वाली नाई हुए साहेब, अंग्रेजी पिए हैं। अच्छा, तो तैं है पिए है, के होस तैं? ई बताओ, हमसे पूछत है कि के हो, तो काव बताई? अच्छा, ई बताओ, जब दोनों जने आपस में बात करत रहे, तो तुम्हें बीच में कूदे कवन जरूरी रहा? अरे यार, जब हम ब्रांडेड दारू पिए हैं, तो महुआ वाली काहे बतावत हैं? तुमसे कुछ पूछ रहे हैं, तो हुआँ जाके महुरा रहे हो। गाँव के मनई हुई साहेब, बराते आए रहन। फुफ्फा, तू जल्दी जाओ, मामला निपटाओ, नहीं बड़के बप्पा कहीं कुल उगुल ना दिए। है बहुत डरपोक आदमी वै। ई बताओ, FIR के किहा है फुफ्फा? तोहार साढ़ू। अरे सारे साढ़ू है कि कसाई, तोका तो हम सारे बोटी बोटी काटब, बस खाली बियाह हो जाए दे हमार। साहेब, थोड़ेक बात करे के रहा तुमसे। बोलो। अब आगे का होई साहेब? सब लोग जेले जइहैं। कुछ लई दई के निपटाए लियो साहेब। घूस खिलाने की बात करते हो, घूसखोर पुलिस वाले समझे हो? पैसे से खरीदना चाहते हो हमें? ऐसा करो, 20,000 दे दो, काम तोहार हो जाए। थोड़ेक और कम करो साहेब। 19,000। थोड़ेक और कम करो साहेब। 18,000। अबहीं ज्यादा है साहेब, थोड़ेक और कम करो। 15,000 रुपया से एक्को पैसा कम नाई होई। साहेब, इतना पैसा तो नाई है। सारे बेवकूफ समझे है हम्मै? 15 लाख दई के भर्ती भयन है, 100-200 बिकाए खरती। इतना महंगाई में 100-200 में खरीदबो हम्मै? तुहे लाज नाई लागत है? चल ठीक है, निकार 5,000। आहा, ये हुई ना बात, देखो 5,000 हमरो बन गए। लाओ निकार जल्दी। अरे रुक जाओ साहेब, धरे नाई है ना, आई थे लइके। कल्लू, 10,000 में मामला सेट होई गए है। ठीक है, जल्दी दई के रफा दफा करो। लियो साहेब, पकड़ो। देख, जरा न देवाओ, 2000 वाली नोट बंद होई गए है, हम्मै 500 वाली चाही। अरे साहेब, धई लियो, बैंकवे से निकारे हैं, बैंकवा में जाके एक्सचेंज कई लियो, बंद नाई भय है अबहीं। अच्छा ठीक है, तब कोई बात नहीं। अरे भैया, ई पुलिस यहाँ का करत ही? ई आई गे सार, एका तो पता चल जाई तो पूरे गाँव भर में बोई दी। अरे व्यवहारिक हुए हमार, हम नेवता दिहे रहेन, आए रहे हुए। पुलिस वालन से व्यवहार है तोहार? काहे मने तू कल्लू का हल्के में लियत हो? अरे यार, तब तो माने के परी यार, हमहू से मिलवाओ, थोड़क हमरो जान पहचान होइ जाए। अरे रुक जाओ यार, यह बहुत भीड़ है, तुम्हें हम एकांत में अकेले में मिलवाए देब। यार कल्लू भाई, बाद वाला बवाल न रखो यार, मिलवाए दियो यही लागे। अरे बात समझा करो हो ढेलई काका, अपना से मिले जाबो तो थोड़ा हल्के में लीहैं, इज्जत कम करिहैं। सुनो, सुनाओ, ठूठ के तरह ठाढ़ ना रहो यार, मामला निपट गए। अरे तोहरे जान पहचान के रहे का यार? नाही, 10,000 में निपटा है मामला। 10,000? हाय रे बाप रे बाप। और टोटा फार फार चिल्लाए ले, कौनो मेर से मामला निपट गया है ना, तो और मामला बिगाड़ दे। 376 लागी सगर जवानी जेल में कटी, लेकिन 5,000 बहुत हुअत है। अरे मामला तो बहुत करियर रहा। अरे कल्लू, निपट गए। किया निपट गए फुफ्फा, हमरे बियाहवे के दिने? अरे मामला निपटा है यार, मनई नाई निपटे हैं।